डार डार बा तो हम पात पात हई। तबे हम सब छबीली का हवाई करत हन, देखत रहन। जौन खेला खेल रहे ना, फोनवा रख ले, देबे नहीं करब। कह दे फोनवा हेराई के। सीधी बात, कह दे हेराई गवा। जाए निकाल के धरी पीढ़ा पानी। हे सूर्यनारायण भगवान, कृपा करे, बुढ़ौती ठीक से काट देहा भगवान। दो ठे पतोह गजब के दैया नाहर मिली हैं, तबियत ठीक ना चलता है, कृपा कर देहा भगवान, तोहरे सहारा है। जय सूर्य भगवान। अब चाय मिल जात त अच्छा रहत। बोलाई देखी छोटको जनी के बनाई दे दे, भले रहत, बहुत तबीयत खराब है। ए दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे एक गिलास चाय दे दे, तू पी ले। ये सब सुनबई नाय करती। ई नाय सोचती, देखत यहाँ बुढ़िया पूजा पाठ के लौट के आवत है, नाय कि पहले से धैर्य चाय बन जाए। कहाँ गऊ हो? देबू चहिया? अरे, आवत हो, सुन नहीं रही। बंद कर। का चिल्लात है? 5 मिनट दम खाइ ले। जानत है नहाए के बाद चाय मांगत है। अरे तो चहिए मांगत है, इतनी देर मनई लगावत है। जब जान गयो कि लोटा पर लेके जल चढ़ाइ लीन, पूजा माला जप लीन, त तोह कन चाही कि चाय जल्दी दे दी बुढ़ापा का। तबियत। सबेर भवा ना कि 4 बजे नहाए ले। सबेर भा दोपहर होता तो कस है, कैसे न कुछ ना जनात है। जा ले आओ चाय जल्दी से। ले आवत है, बैठा। के नरक होइए, का जानी कब बुढ़िया मरे, जिए के नरक करे बाटे। मर जा तब। इतनी तबीयत खराब बा, ना बा कि सब जून बेर से चाय दे दे। बुढ़ापा के जीवन जौन बा व्यर्थ हो चुका बा। आराम कर ले रच के। अरे मोरे राम हो, लागत है बचबे नहीं करब का। तबीयत हमार बहुत खराब होती है। यह साल चल जाए बहुत बड़ी बात है। बहुत जुगत जुगाड़ हमका करे पड़े। इतना हम पैसा धरे ही, कैसे ओकर का करी जौन बा समझ नहीं पावत है। केका देई राम, केका न देई। एको तो ठीक ना मिली, एको मिली सौंप के सांस ले ले चैन के। हैं? बतावा, 1 घंटा हो गए चाय देती हैं। अरे, यह सेवा पानी करत जा तो देत न तो हुई सबका, दूसरे बारे में काहे सोची? लेकिन चल, मिले तब। ओलरिउबई कहे तो लेके आवत ही, चाहिए तो ओलरिउबई हाली से। तनी देर की चाय आवत है, 1 घंटा से ही कहरत परी है, बीमार है, बुखार चढ़ा बा, तो कसक को जनात ना आए बा। उठा लाती है। हाँ। ई टाइम आ चाय दे के। बुढ़ापा मर जाए जौन बा। मरते तो ना है जी, छूटे। दूधवा ना रहन का? नहीं। गैयत लाग रही रे। ना बचा, बिलार पी डाइस। रोज का बिलार पी लेती है। एक कप चाय कही थी कि, ए, जुड़ायु गए बा, का करे लागल चाहिए बने की? अरे, चिनिया मारे ही का? चीनी खतम होइ गई रही, एक चम्मच रहा, उहे डाल के अरे, तू बड़ी छबीला है, जौन अनल रहा, एकदम पीबे नहीं करे। मारा, बतावा, चाहे, चाहे से कुछ बनाऊ ना भोजन ओजन? अबे इतना बनाए है। इहे टीके मटीक करे बिना रहत है, मुँह नाक रंग ले बस होइ गए। सबेर से इहे देख के खाई कि पी, ये का हो? ना खवावे करे, ना पियावे करे। ओकर देख के ना जियरा सुलुक जात है। सबेरे से होठ लाली लाग जात है। रसोइया दाड़े तोका ना जाए के है। कुछ ना बना बाबा? कुछ ना, हम 11 बजे बनौबे। अबहीं ना बनाओ, बनाओ कुछ। कैसे ना ऐसे चले बुढ़ापा, तैसे ना रह पाए ना। तो का जौन करी? बेर होत खाए पिए के। हमहीं अकेले गई का? चला जाए, हम छोड़ दे बम्बई, बड़को के ले चली जाए। जा। ठीक बा, ले हमार फोनवा, हम बाबा, हम ना रह पाओ। ओका लई हम बड़को जनिक लगे जाओ, तोहे लगे हम रही ना पाओ। मेरे पास का ना है भाई के साथ ही रहा। का हो बतावा, इतनी देर से चाय लगत आई तो था कि नहीं चाय ले आके पनौरा दे दी। अब खाना पूछते जब इनके कुछ बनाई ना आए बा, हैं? बीमार अलग से ही, दवाई दुआ कौनो राह रीतिन से सबसे नाय बा, के करे आज बाटे। चलत ही बिट्टी के पहिले फोन करे। फोनवा पाओ कि ना, मार दे। हाँ, हाँ, ले। हाँ, ले आओ। जा तक। जा, बनवा कुछ आज तो खाबे ही करब ना। हाँ। हेलो, हेलो, हाँ बिट्टी, खुश रहा बिटिया। नाही, कहाँ चाय ओय मिल पावत है बिटिया, कुछ नाही। नाही तो आज छोटको भौजाई एकदम फार्म में चलती हैं कि अब जान गया है, हाथे गोड़े से हम रही आइ गए, जब तक रहे तब तक करे। नाही चाय पावे, खानो नाही बनावे बिटिया। सुना, एक काम कर तू, तू एक दिन के 1 घंटा के स्टाम्प पेपर ऊपर ले चली आऊ तू। हम सोचत हई जौन हमार एलआईसी कुल पूरी भय बा, आ जौन बैंकिया में पैसवा कुल धरे ही न, हम सब तोहिन के दे के हम फुर्सत पाइ जाए। हमरे अब जिंदगी के बिटिया कोनो भरोसा ना रही बा। जानी, एक दिन टाइम निकाल के आवा, हम वकील उकील से बतलाइ लेत ही। हम सोचत ही सब तोहरे नाम कइ दी जौन बाटे। अब हमका इनका भी लक्षण सही ना देखाता है। एकरे आगे तो हम भले कह दिन कि बम्बई बड़की लेके चली जाए, लेकिन जानती है वो तो बहुत दुष्ट है बा, ठीक तो वो ना बा। तो हम सोचत ही का करे इनका सबको दे ही इतना। अब धरे ही तब सोचत है कि हम सब तुहिन के सुपुर्द कर के चली जाए। हाँ, ना है बिटिया, ऐसन का कहत ही? मेरी जिंदगी कौनो ठिकान ना है बा, बहुत बीमार है बिटिया। ऐसे देखे के बहाने चली आवा, जौन बा इनका शंको समाधान न होए, जानू। हाँ, ना ही क्यों ना सुनता है। बाहरे ही खाना बनवे बिना कहीं का तक खावे करब, का जा कल टिकट चलता है तोरे बड़के भैया उसका कराओ। अब उहू मरे क्या, इहू मरे क्या है? हाँ, ठीक बा बिट्टी, आ जाओ, हाँ। कुल लै जाए के अपने बिटिया के दे फुर्सत करते हैं। हमका इनका सब देइन के ना आए बा फालतू में। जब कौनो सेवा सहाय हमार ना आए बा, तो का मतलब बा दे लेके? इस पर तो जाए ऊपर पड़े। बिटिया बुलाए ली नहीं, अब हमरे जुग सारा अम्मा, चला खाए ले, बना दी। चला। हाँ, चला। कहूँ जाए जरूरत उरूरत ना है, दवाई ववाई मंगा दी, नहीं खाए हो गया। अरे भैया, ई कैसन अबे तो झड़क मड़क के तू हमका गऊ, तब से खाए ले, खाए ले कहत है। बनैली हूँ खाना? हाँ, बन गया बा। अच्छा। चलो उठा, खाई ले। हे भगवान, कहाँ से उल्टी गंगा बहत यहाँ राम। हाँ? जाई खाई नहीं क्या? नाही ना खा। नाही बताओ, हमरे भूखे ना आएगा, हम ना खाबे। चला खाए ले, तोहर पसंद वाली सब्जी बनाए ले। अब चाय पिए ही पतो भाई, थोड़ी देर में खा जानू। उ बक्सवा हमार जौन धरा रहन ना, ओका तनी हमरे कमरवा में ले आके पहुँचाए दे। बक्सवा जानू, उ बक्सवा ले आके हमरे कमरवा में धई दे। कुछ धरे ही धोती कपड़ा ओकर देख ले ना, बम्बई जात ही ना। चबिया कहाँ है? बम्बई। बम्बई जाए के कहाँ रखे हैं? चबिया? बेगिया निकाल दे तो कुल कपड़वा धई ले, हम बम्बई चली जाए तब। दे चबिया, मैं रख दे। नाहीं, चबिया कहाँ बाटे? चबिया कुल सुधि पाती हेरान बा, वहीं हेरा। उहे बक्सवा ले आके धई दे तू जौन बाटे, जानू। चबिया देखो, बक्सवा पर रखा जाते। जब चाबी मांगे लगे तब फोकनी धरा था। जब चाबी मांगा तब फोकनी धरे। कहाँ बा चबिया? चली खाए ले पतो। का तो खाना बन गया? अब सुनबे नहीं करे। ले आओ खाना दे दे, खाए ले जौन बाटे, जानू। चली तैयारी कैली, तोरे जेठौता फोन कर दी नहीं, कहा तहाँ आवा अम्मा जौन बाटे। कहूँ जाए जरूरत नहीं है अम्मा, यहीं रहा। क्यों लगे जिन जा? यहीं रही? हाँ। चली जाओ, घर सून हो जाए। आ घरा के थक सून हो जाए, गाय गोरू वहाँ वही में अपन टाइम पास करूँ। अम्मा सबको वैसे में बोझ बनी है, का फायदा बा? न दर दवा होता है, न सेवा सहाय होता है, तो सोते चली जाई, वही जौन बा, वही दवा दारू कराए देंगे। अब तू सब तो करौबे ना भाई, तो चली जाई वही जौन बाटे, जानू। इहे करत ही, चली जात ही जौन बाटे। कहूँ जिन जाऊँ। ओका जौन बाटे पतोह कई दिन रहे है, सोचे रहे कि तोहिन सबका दे, लेकिन तोहार से एक चाल चलन हमका जमी नाहीं जौन बाटे। का जमी नाहीं? कहाँ तू गवे भऊ अम्मा, कहूँ बहरे तो नाहीं गऊ? कुल ऑनलाइन होत ना। ऑनलाइन तो तबो तो नाहीं गऊ कहूँ। धरे ही लेकिन पतोह न देबै। जब तू इतना खोदत या, त हम कहत हई, जब तू सब हमार इतना उतार करबू, त हम पतोह देवे न पाउब केहू के एको रुपया जौन बा। धरे ना बहुत। करबै अम्मा, कागज उगज पत्तर उत्तर लाए ही सब, मंगाए ही, तो वही में लिख के सकनते रहतू ना ही आपन। हमरी के ना पतोह मिले ना कहूँ। नाही पतोह, ई बात तू सही कहो। तोहरी के ना पतोह हमका न मिले जौन बा। वैसे तोहार जेठान, वैसे तू एक्को जनी हाथ जोड़ी तोसी सबसे जौन बा। हम त सोचे हमार बाल बच्चे हैं, इतना रुपये पैसा धरे ही, हमार सेवा पानी होए, त हम सब दई लई के फुर्सत पाई जाब तोका सही के। लेकिन हम साल भरे से आपन निर्गत देखत ही, ऐसे कमजोरी आई बा, न टॉनिक मिलता है, न दवाई मिलता है, न दुआ मिलता है। कुल मंगाए तो। कुल मंगाए हो, चाहे जौन के ही हुआ, जौन बाटे। देब त हम तीनों जने के देब, एक जने के ना देबै हम, जानू, हम सबका देबै। अरे ना, तो ये बा, देबो ना करे, बतौबो ना करे। चबिया पता नहीं कहाँ धइ दीन है, कजनी ही खोसे रहे हैं। बिट्टू बोलाए ला, ओनहू बोलाए ला, तीनों जने के नाम जौन बा कइ दी। अब हम तो कहत, हम तो इहे कहब, जे हमार सेवा करे, उहे लइके जाए सब। जे हम करब ना। करबू तू? हमका तोहार लक्षण ना देखाता है करे के। ई बोलत हो तो ही गुस्सा लागत है। तो चला फिर ठीक बा, देखत हई एक दुई महीना पहिले हमार तू सेवा करा। एक दुई महीना मर जाबू तो? एस ना मरि जाब जौन बाटे, कहत भले ही मरि जाब, लेकिन एस ना मरब हम जौन बा। इतनी जल्दी भगवान हमार चिट्ठी न खोल पइहैं। हाँ, इतनी जल्दी हमार चिट्ठी न खोल पइहैं, तो 2 महीना तू सेवा करा, 2 महीना ओ करे, 2 महीना ओ करे, आ सब केहू बल भर के हमार सेवा करा। अब हम समझ जाब कि उतने में हम निकियारब कि के हमार सही सेवा करिस, त हम वही के नाम कुल लिख देब, रजिस्ट्री कइ देब। रजिस्ट्री कर देबू? हाँ। अच्छा। हाँ, जे हमार करे पतोह, उहे हमार लइ जाए। अब जा, जा अपन अपन विचार कइ ले, सोच ले कि के के सेवा, इहे सब सोच विचार करत ही पतोह। अब देखा। अम्मा हो, हमसे बढ़िया तो सेवा करे ना, कुल हमरे नाम पैसवा कइ दिहू। बड़ी चतुरी है उनके नाम। सही में हमरे के ना क्यों ना पाई बाई। तोका कुछ बोली तो इतना जानबे करत हूँ, कुछ कहबो ना करी। हाँ अम्मा, अब मोबाइल जिन लिहू काने कहूँ ना तो काहे? दिक्कत हो जाए, कनवा दिक्कत हो जाए तो फिर सुनाए ना फिर। हाँ। बड़ा बताऊ हमका जौन बाटे। सही में कहूँ, मोबाइलिया कहाँ बा? लाई त कहू तू ही जौन बा, जौन के इंक्वायरी करत रहा तू बैठ के। हम कहत हई पतोह जे हमार करे, उहे लइके जाए हमार सब। कहत तो ही हमसे बढ़िया के करबो न करे। त चला तोहरो देख लेइत ने, तोहरो देख लेइत ही। हाँ? अच्छा। पढ़े लिखे के फारसी का आवाज हम, जब तू सेवा करे भी ना कहत हिया कि हम करबई करब, त हमहू देख लेई तू कैसे हमार सेवा करती है। जब हमार सेवा होए त कहत ही हम कई देबा, चला हम तोहिन के देबा, लेकिन पतोह हमका टाइम से नहाए पानी, चाह, नाश्ता, खाना, संझा फिर नाश्ता, गोड़े हाथे में तेल मालिश करई के, जब कुल रात की खाना, एक गिलास हल्दी दूध, ई सब कुल मिले, तबे हम समझब कि हमार सेवा भय। आ तब हम जौन बा कुछ करब। तब हम समझब कि हमार सेवा भय। इतने तोका स्वीकार होय, हाँ, तब हाँ, कर। हाँ, करबै। ठीक बा? इहो लेकिन कुछ पैसवा हमरे करू। चला ठीक बाटे, ठीक है, इहे कइ लेत ही। अम्मा उठा, चला जा, हाथ गोड़ धोए आवा, चला खाए ले। चली, का बनाए है? सब्जी, रोटी, दाल, चावल सब बनाए है। जा हाथ गोड़ धोए आवा। हाँ, जात ही, जा। जात ही धोए, पीढ़ा पानी रख दू कायदे से। हाँ, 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 जा। हाँ। 15 दिन सेवा करब, ओकरे बाद बुढ़िया के बताओ, कुल अपने नौना कराए ले, तब पता चले, तब देखा इनकर कौन निर्गत करी थी। सुबह चाय, पानी, नाश्ता, गरम पानी नहाए खातिर, संझा के फिर नाश्ता, फिर खाना, एक गिलास जौन दूध पीही ना, कुल बताओ, फिर लिखाई तो द्या पहले। अरे तो हम बात बात अभी। तबे हमें सब छबीली कहबै करत हन, देखत रहन। जौन खेल खेल के फोन रख ले, देबै नहीं करब। कह दे फोनवा हेराई गे। सीधी बात, कह दे हेराई गवा। जाए निकाल के धरी पीढ़ा पानी।